हेलो गाइज, कहाँ हैं आप लोग? लाइव में जुड़िए फटाफट। आ निरहू रहू सब हैं। हेलो गाइस, मैं भी हूँ। अच्छा। हेलो गाइस, जल्दी जुड़िए। अबे मोटू और गोधन। सब बतलाई। आवत हन। गए हैं मोबाइल चार्ज लगावे, काल आन्ही आए रही, खम्भा उम्भा गिर के बिजली नाहीं आवत है। आप सब किहाँ आन्ही आए रही कि नाहीं काल? हमरे किहाँ बहुत तेज आन्ही आए रही, खम्भा उम्भा गिर के, पेड़ ओड़ सब गिर गए। पहले 8 वीडियो पड़ा बाटे, 8 वीडियो पहले से पड़ा बा। उनका वो वाला सुधार गया ना। अभी तक भी दिखा बाटे। हेलो गाइज, अभिमन्यु प्रजापति, कैसे आप भैया? कामता कश्यप, हेलो भैया, कैसे है? जितेंद्र पाल, सूरज भैया, प्लीज कम टू। कामता प्रसाद, कामता कश्यप, राम राम जी, राम राम, कैसे आप भैया? पूजा डांसर, हेलो भैया, कैसे हैं? एकदम मस्त है, आप सब कैसे आप के? जितेंद्र पाल, गांव का नाम बताओ भाई। गांव का नाम भाई आमापुर बाजार। पूजा डांसर यूपी 72 जी, कैसी हैं आप? गाइज, काल आन्ही बहुत तेज आए रही गाइज, हमरे सब किहाँ गाइज, आप सब किहाँ आए रही कि नाहीं? निरहू बाटे, निरहू किहाँ। वो मतलब, हाँ, खम्भा पेड़ गिर गया, खम्भा टूट गया है, लाइट ना आवत भाई। केकरे किहाँ, केकरे केकरे किहाँ लाइट ना आवत, आप सब कमेंट बतावत जा, ताकि हम सब किहाँ लाइट पहुँचावे कोशिश करी। हमरे सब किहाँ भले ना आई है, लेकिन कोशिश करब। आप सब बतावत जा कहाँ कहाँ टूटा बाटे, यूपी कहाँ टूटा, यूपी 72, यूपी 62, यूपी 32, कहाँ कहाँ टूटा बाटे, आप सब बतावत जा। हम सब अब लाइट 1 घंटा के अंदर आ गया लाइट सब किहाँ। लेकिन हमरे किहाँ ना पता है कि नहीं। कामता कश्यप, हम यहाँ बहुत, अरे भैया, तोरे किहाँ तेज है, हमरे। सूरज भैया, मिलना है आपसे, फैन हूँ भैया। जितेंद्र पाल भैया, बिल्कुल यार, स्वागत है भैया यार। पूजा डांसर जी क्या लिख रही हैं? हम भी भाटी खुर्द से हैं। अच्छा, भाटी खुर्द, हमका भाटी खुर्दवा दे, भाटी खुर्द है, भाटी कला दिखा दो। भाटी खुर्द, भाटी कला में कैसे बे? भाटी कला, भाटी कला दिखात है, भाटी खुर्द बाहरी बे। भाटी कला लागत नहीं गल पहले। यूपी 33 रायबरेली से कामता भैया, कैसे रहा भैया? आप लोग ये जुड़े हुए हैं जो जो आशीर्वाद जनता है, दोपहरिया है, सब सोवा जुटा हो। शाम के लाइव आए तब जुड़ते हैं। 1 बज गया। हाँ, 1 बजत बा। भाई, ये रे जुड़ो, जुड़ो, आज के 16 जना, लाइक एको ना आई बाटे। मोटू कहाँ गए यार, भाग को गए? मोटू वोटू गए हैं मोबाइल चार्ज करे। कम अंदर नहीं भाग गए? ना, हम तो नहीं गए। आप लोग ये बताइए, गर्मी कैसे पड़त है? 2 दिन से मान ला ठंडा मौसम हो गया, ओकरे पहले कैसे रहा हो? कहूँ नहीं रहू, तोरे खियाँ कैसे रहा? हमरे खियाँ ओकरे पहले भट्ठा छोड़त रहा। ओकरे पहले खूब भट्ठा छोड़त रहा। का सुकून बा? काश बहुत सुकून बा, लेकिन एक चीज दुख बाटे। बिजली नहीं आ जावत बा। खम्भा टूट गया। जना रति लाइट काट, जना लाइट कट गया रहा, पानी गिर रहा खम्भा। हम गड़ के सोई गए। एन भाई अंदर वो सोई रहे हैं। एन आए हूँ मामा खियाँ। हाँ। रति हमसे लौटन आए ने। काल करे नेवता खाए हमसे। इस टाइम बारिश हो रही है। अरे भैया, आप कहीं बारिश होत हो? मौसम हमारे कहीं बना है, लेकिन बारिश ना होता है। एक कहीं जो देखा, जो है, ये देखा, आनी पानी पर देखा, बाल निकल गया है। ना? हमारे कहीं इस बारात जात जात सब बाराते तैयार होते हैं। बजे ना बजे रहा यार। अरे यार, अभी बाजे, 3 बजे बाजे। कौन महापुरुष में क्या? यहाँ को यार। ये घर देखा ना, चिंता है। अच्छा, ये वाला? हाँ। गोलू ना जानते? अच्छा। गोलू भाई के। ध्यान डूबि जाए। नहीं, इसमें नेवता दिक्कत ना है, लगातार नेवता पे नेवता अब मिलता है। एक्टर अनुराग यूपी 72, क्या हाल है सूरज भाई? एकदम मस्त है भाई, आप कैसे हैं? अनुराग भाई, कैसे हैं आप? लाइक डन। हाँ यार, लाइक कइ दी। वही भाई, तोहरे खिलाई कई बाटे। बहुत बहुत धन्यवाद। सचिन वर्मा, नमस्ते, नमस्ते भैया, सचिन भैया। गाइस, हम लोग शूटिंग कर रहे थे, बारिश होने लगा, हमसे घर में भाग गया है। इतना में ना शूटिंग चालू करे? बरस ही ले। बरसते हैं। बंद कर दे। बंद कर दे हमसे तो। हमके ले भाई, तुम्हें बरसलम से बंद कर दो अब, शूटिंग। अब चलते हैं, सोए रह देरी, तब फिर उठबे, तब फिर शूटिंग करबे। राजकुमार प्रजापति, ओ भाई, इधर भी यही हाल है। ए भाई, वीडियो खूब देखत हैं, खूब भाई वीडियो कमेंट। हाँ यार, प्रतापगढ़, उत्तर प्रदेश। मोटू निरहू, क्या हाल है? नमस्ते जी। मोटू निरहू बाटेन, मोटू गोधन पे आवत हैं। इस टाइम आपकी टीम में गणेश काका नहीं हैं? हाँ भाई, ऐसे में ना आए हैं। काम चालू करे हैं। निरहू हैं, हम है। हम हैं निरहू, हम सर जी का, मोटू हैं। गोधन हैं। अब वो ज्ञान को मोबाइल चार्ज लगावे। मेरे सैफाबाद में भी बारिश हो रही है। अरे यार, हमरे खी भेजा यार। मुंह से पानी भेजे हैं, जिन भेजे हैं। हाँ? जिन भेजे हैं यार। जिन भेज। मनई गया, कितना मेहनत किया। अरे यार, लेकिन बियाह पर अब जिन भेजे। रहाई दे। जा तो बारात यार आज। जब कराही में पानी खाए खाए कराही में खाना खाए खाए। कराही में खाना खाए खाए बियाह कहीं पानी बरसबे जा रे करे। कोरिये से। सब जेकरे घरे बियाह पड़ो, सभी का खूब कराही में खाना खाए हो। ले बात। कालो यार, खूब बारात आए रही, कालो पानी बरसा। सब कराही खाए वाले के नतीजा है। काल यार बहुत नुकसान हो, टेंट उंट सब उड़ गई, सन्न सन्न। हमका पहचाना था हक मियाँ मालिक। पहचाना था यार भाई, आए रहा यार, तू दो तीन बार आए रहा। अनुराग भाई पहचाना था यार। अच्छा, नहीं, का एक्सट्रीम वाला क्या इनका? नहीं यार। तार जात न की आवत नुक्की। देखा वाह, वाह, आवत है मोटू हो आ गए दोनों लोग खा। क्या हाल है भाई साहब? विवेक जायसवाल, एकदम मस्त भाई, आपन बताओ कैसे आप आ? पूछे। आ गए दोनों शेर। अरे सारे चोर हैं। देखा? एक ही जात हैं, देखा, देखा तो की आवत हैं, फिर संझा जात हैं, एक ही चोरा के फिर ओकी भाग आवत हैं। विवेक जायसवाल, बस आप लोगों का आशीर्वाद। अरे भाई साहब, हमार से का आशीर्वाद नाहीं है यार। रंजीता, राधे राधे सूरज भाई कॉमेडी वाले, नमस्ते, नमस्ते, कैसे हैं आप सब? हाँ? सचिन वर्मा, सर जी गाना बढ़िया बनाए। धन्यवाद भैया, धन्यवाद। गाना सुनत गया कि नहीं? एक गाना और आवे वाला। अरे यार, आज 3 दिन हो गए ना, गाना ना आया इंस्टाग्राम पे। और सर, क्या है ना? धन्यवाद। इंडियन शुभम, सूरज भाई बहुत खतरनाक गाना लेकर आ रहे हो। हाँ भाई, हाँ, एक रंजीता जी, हम बढ़िया हैं, आप अपन बताइए। हमरा से एक हाल चाल बढ़िया है भाई साहब। विवेक जायसवाल, भाई साहब, आज हमारा गूगल पिन आ गया। बहुत बहुत बधाई भैया आपके। हमरो तरफ भाई बहुत बहुत बधाई, बहुत बहुत मतलब बहुत मेहनत करे आता फिर तभी पाया है। रंजीता जी, कब आवत है यार गूगल पिन? लाइक आपको हो गया जी, धन्यवाद। गूगल पिन कब आवत है? लागत पानी यार बरसे अब। ओ सूरज भाई, कैसे हो? एकदम मस्त है भैया। आरडी, अरे यार, का नाम है वो इनकर हो? आदित्य पासी इनका। कहाँ से आप भाई? आदित्य, अरे भाई, नमो काने का वो आर लग गया है। ADRTY, हम ना पढ़ पावत है। ये लिखा हुआ था। सीधी बात। एडिटर पासी है का? नहीं यार। विवेक जायसवाल और 40,000 ड्राइवर, अच्छा, सब्सक्राइबर पूरे हो गए। अच्छा भाई, बहुत बहुत बधाई भाई। मैं आपको वीडियो देखता हूँ आदित्य। चलिए, ठीक है। अरे यार, आदित्य पढ़ी का पढ़ी यार, एक हम। अनुराग भाई, चलिए, ठीक है। ADRTY ए भैया जी का बहुत बहुत धन्यवाद। रंजीता जी, सूरज भाई, गरीब लोगों को भी, अरे, खुद ही गरीब भाई। सपोर्ट क्या करे भैया, इनहू सब सब्सक्राइब कर लीजिए, आप सब प्यार और आशीर्वाद बरसावत जाए ना ऊपर। भैया, रंजीता बिट्टी सबने सब्सक्राइब कर लीजिए, फॉलो कर लीजिए। हाँ। सब जने एक दूसरे का फॉलो बैक दे दीजिए, फॉलो ले लीजिए। हाँ। सब जने एक दूसरे का सपोर्ट करत जा, हम सब करबै। गाइस, ये दोनों आ गए हैं, मोटू। नमस्ते, कुल मनई। नमस्ते, कुल मनई। ये गोधन बाटे। आ, गोधन यहाँ है। नमस्ते। कुल मनई। सबके। एक ही गाय के। सबके, एक ही गाय के। विवेक जायसवाल, हमारे चैनल का नाम है माँ की ममता, पिता का प्यार। वाह। बहुत बहुत धन्यवाद भाई। वेरी गुड। मस्त नाम है चैनल। एकदम मस्त नाम है भाई। एक नंबर के। जब वो धन कहीं एक नंबर। पास भाई, ये अरे भाई, मैनेजर है, पास आई। और जने जुड़त जा रच के। भाई, ये रे, आप सब जुड़ा गया 33 जने, लेकिन लाइक केवल दो ठो बाटे। तो भैया, लाइक कर दे, तब देखे मजा। काहे हमें कैमरा में पोरत बाटा? मैं नहात लागा। काहे के? भैया रे, का लाइक कर दे, मोटू, 35 लाइक हो जाए। रखी यार। ऊपर रोज दो वीडियो डाला क्या? तो भैया रे, आप सब जुड़त जा। हाँ। एक सुबह, एक आज संध्या कुछ बातचीत हो जाए आमने सामने से। हो ये बे, दो ठो शूट भई है, एक काल का है। इनके लगा भेजा ना नहीं रहू। काल वाला नहीं हमरे लगा। ला यार, हम आज वाला? आज वाला बा। ई वाला। ले भाई की? हाँ, ये बना रहे। ई तीनों लोग ओकर बाद में जल्दी दो ठो और शूट करब ना। रोज दो वीडियो चाहे, एक सुबेरे, एक संझा के। विवेक जायसवाल भैया जरूर आओ, अगले महीना, यही महीने में आइए। अगले महीने बहुत न्योता पड़ गए रहे हैं। हाँ, हाँ भाई साहब। यही महीने में चलावा ठीक रहे, न्योता शुरू हुआ है अब। अगले महीने में भाई बहुत ज्यादा न्योता है। बारिश होई तबे रुक गई है 2 दिन। हाँ, बारिश कारण थोड़ा चैनल गीले हो गया है। सनी कुमार, कैसे है भाई? भैया, केकर केकर की न्योता है? जानता मोटू, दोनों भाई, दोनों एडिट भाई है, ओकर बाद देखी काल आला हमारो गोधन नहीं रखा है, वो वाला। हम 1 लाख सब्सक्राइब पूरे करने के चक्कर में हैं। अरे भाई, चक्कर में जिन रहा हो गया हो, बस खाली मेहनत हो जाए, लगातार काम करत रहा, हो जाए भाई। 1 लाख ना, 3-4 लाख मिलियन हो जाए, बस खाली मेहनत करे रहा। बस। 1 लाख बात का हुआ है यार, मेहनत करा, बढ़िया बढ़िया वीडियो बनावा, 3-4 लाख हो जाए। आप लोग का आशीर्वाद रहा तो अगले महीने पूरा हो जाएगा। अरे भैया, हमारे से एकदम, एकदम पूरा फुल सपोर्ट है, एकदम ला। धका धक काम कर रहा बस भाई। अगले महीने में का, यही महीने में पूरा जरा, ये बात तो सोवा भी यार, सुबेरे एक मिले पूरा है तब एकदम खुशी। कौन वाला काटा है रे? ये वाला है, ये वाला है। हाँ, ये कइयो काटे में बा, लानी रहो। गरीब आदमी। शिवम भैया, भैया, अरे शिवम भैया के थोड़ा सा सपोर्ट कर दीजिए भैया हमारे तरफ से। भैया रे गरीबे मुँह से भी बाटी यार, आप सब प्यार आशीर्वाद है। बहिरे वाला जो ना खाए ना, ट्रेन करता है तुम्हें। शिवम भैया के सब जने सब्सक्राइब कर लेते भैया रे। हेलो सूरज भैया बाटे ने बगलिए बाटे ना। गाइस, नेटवर्क नहीं आ रहा है। वीडियो देखकर बहुत बहुत धन्यवाद भैया। ADRT YP। भैया बहुत बहुत धन्यवाद। तो गाइस, बस आज के लिए इतना ही। मिलते हैं संझा को। नहीं, आज बराते जवइये रहे हैं, लेकिन पानी बरसोइये पे बराते उराते न जाबे। चलते हैं हमसे रील बनवाए। कृष्णा गेमिंग, सूरज भाई, काका जी कहाँ हैं? भैया काका के घरे हैं। कमाई करन चलान घरे। परवीन एंड शिवानी, हाय, हाय भैया, कैसे है? हम 2 महीने के अंदर चैनल बनाकर मोनो कर लिए। हाँ भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद भाई। मोनो। ऐसे लगातार मेहनत करबा त यार, सब कुछ हो जाए भाई साहब, जानता है। तू मोनेटाइज करे बड़े पिन आई के बाटे। उन्हीं हाँ का। भाई, अच्छा, उन्हीं का है? हाँ। चला तब ठीक है भैया। गाइस, तो बस आज के लिए इतना ही, मिलते बहुत जल्द दूसरे की लाइव में। तब तक के लिए धन्यवाद, नमस्ते, प्रणाम।